ए निरहू, निरहू, कहाँ गए हो? अरे निकरो यार, कहाँ चला गए हो तू? जा यार, का सबेरे सबेरे मूड़े करवासन के हो? अरे रात में देर तक जागा रहन, तनिका गए रहन जोगनी देखे, तब वह सो रहन यार, सबेरे में आके तू खरस्तक नाच दियो, का बवाल के हो सबेरे सबेरे, हैं? अपने चमन लाल का तू समझाई लियो, वह एकदम बौराई गए हैं, उनका दिमाग काम करत नाहीं है। एका बताई देत तुम्हें, तोहरे घर भर गए बौराए, बुद्धि विवेक सब तोहरे सबके फंसी गए है। जानो, हमरे पूक चला गया रहा, आए रहन झरावे। जानो, गाँव में केउ बताइस कि चमन लाल उल्टा पैदा भए है, जाओ उनसे लात छुआ लियो, तो हुक तोहार निकल जाई। आयन जरावे, बैठन हुए ससुर, लात छुआवे के जगह तीन चार लात धइके हुमुक दीन है, मार मथवा था फूट गए, दू ठो दांत टूट गए। ऊपर से वो मुन्ना पंडित के धुरकुलिया रहा, तीन चार लात और मार दीस है। का बता दी तुमसे कि मने हमार का हाल है, मुँह वहाँ देखा तो कर फूट गए, मथवा पर तो कोनो ईंटा रहा, नीचवा लाग गए, घाव होइ गए। यही मेर करे के चाहिए आज के साथे, वैसे हम दुखी रहन, इतना हुक चला गया, सोझे उठ नहीं पावत रहन। तोरे चमन लाल का मने का गर्ज पड़ रही है मेर मारे का यार। नहीं, नहीं, तो बहुत गलत होइ गया तेरे साथे। रुको भलाई तो। चमन ललवा, ए चमन लाल, चमन लाल, अरे हुआँ ससुर का नाम घुस के का बैठा, यहाँ आओ, यहाँ आओ, यहाँ आओ। का करबो चमन लाल कहिया, हैं? अरे हम नाश्ता करत बाटे, बेचारू इतना मेहनत कइके आए हैं, कुछ खाए पी लिए दियो। बाय बाबूजी, चमन लाल तोरे बौराई गए, उनका दिमाग काम नाहीं करत। हमारे हुक जरावे, अब बैठाइन हमें बड़े प्रेम से, ओकरे बाद में यहाँ लात छुआवे के जगह ही चार लात मारिन कसी के। का बता दी, देखा मुँह फूट गए, ईंटा रहा, वो मुड़ो लाग गए, मुड़ो फाट गए, और दू ठो दांत हमार टूट गए। अब बताओ, दांत जामी हमार जिंदगी भर के चीन दे दीन मैं चमन लाल तोरे, बुलाओ नहीं। अरे तो भैया, तुहू कौन नीक किहा है उनके साथे? नीक सुख बेचारू जिंदगी जियत रहे, अब मेहरारू लइके भाग ठाड़ भय उनके। अब वह घूमत बाटे ऐसे, रिसिहा 24 घंटा पड़ा रहत है, ऊपर से तू वनही लगे चला आयो, हुक झरावे तब करे का वह? सारी रिस वही पर निकाल दीन तोहरे पीठी पर। यहाँ मारे पाए नाहीं रहे तुहें, अब उन्हें मौका मिला तब कूट दीन तुहें। अब यस है कुछ कह ना मिली जानो। तू तो उनका मेहरारू लइके खुश बाट्यो, अब वे बेचारू कलपत हैं घरे बैठ के। सब बर्दाश्त करो और काव कही। नाहीं, नाहीं, सुखे के साथे बहुत बड़ा अत्याचार होइ गए, बहुत ही बड़ा अत्याचार होइ गए। हम सुने न सबेरवा सबेरवा, ठीक है, वह चरकाहे आ रहे तो कहिन कि सुखे कहिया तो कूट दिहिन धइ के चमन लाल, मार लातन, मार लातन ओढ़ाए दिहिन। हमें बहुत तकलीफ है सुखे, अंदरूनी कष्ट है, तुम्हें हम दिखाए नहीं सके। देखाए पाई तो बस सिनवा फाड़ के तुम्हें देखाई कितना कष्ट हमें है। तोहरे साथे बहुत गलत भय है। अब एक काम करो भैया, थोड़े मदारे के पाती बांध लियो होई मथवा पर यहाँ। अब ओकरे बाद में आराम करो, का करबो भैया, गलत तो होइन गए। यस है पंडित, बहुत ढेर होशियारी तो झारो ना तू, ठीक है? आ हम यहाँ ज्ञान दिए, मने तहार पूता तो रहे, वहू तो मारिन है तीन चार लात हमें बिना जरूरत के, उनका सार के हम का बिगाड़े रहन, हैं? अब आ बताओ, हमें मदारे के पाती बांध ली, मदारे के पाती बांध ली, आनर होई के घूमी हम, आ तू तो कहिबो हमें, आ हुआँ से तू मुँह से फरकावत हमें शिक्षा दियत हो, बड़के तू ज्ञानी भय हो। अच्छा, धुरकुल्लिया मारिस है, ई नाई बताइन हमें चरकाहे, रुको बलाई थे सारे का, बलाई थे अब्बा का सारे का, अगर ऊ तोहे मारिस होई, तो आज बिना मारे का हम रहब नाई। धुरकुल्लिया, ए धुरकुल्लिया, हियाँ सारे, हियाँ, यहाँ आ, यहाँ आ। का होइगा बप्पा, का बलावत बाट्यो? का बलइहैं ससुर नहीं के, तू काहे हमें मारे हो लाते लात, हैं? वनके तो मानो हम मेहरारू लइके भाग गए रहन, अब तोहार सार नहीं के हम मियाँ जोते रहन, काहे मारे हो हमें तीन चार लात तू, हैं? मने परुइया हमार बियाहवा तुही तो उसट कराए रहे हो, हैं? वहाँ हम कुछ कहन ना एक्को आखर, काहे गयो तू हुआँ हमार बियाह उसट कराए दियो? हाँ, जाए कहो कि उनके मुँह मा तीने दाँत है, हमरे तीन दाँत हुए चाहे एक्को ना हुए, सार नहीं के, काहे हमार बियाह उसट कराए? तू हमार बियाह उसट करायो, तो हम तोहे कूट दिहन मौका पाएन तब, बस बात खतम। अब यस है सुखे भैया, जब गौवा भरे से तू दुश्मनी मोल लेहे बाट्यो, तब सभे मौका हेरत है। अब तू मौका दे दिहो, आयो आपन पीठ देखाई दिहो बैठ के, तब भाई जकर जकर तू बिगाड़े बाट्यो, ते ते मौका पाई त तुहे छोड़ी थोड़ो। अब जाओ दवाई दरमत कराओ, हियाँ बवाल के कौनो फायदा नाई बाय, जाने कि नाई? ना ना, दवाई तो हम करइबे करब, चोट लाग है हमरे देही महिया, लेकिन यका तोहरे सब जाने रहो, जैसे हमें मौका मिला, हम बिल्कुल दाँव देबे न करब तोहें सबका, ठीक है? जे जे हमरे पीठे पे लात मारे बाटे आज, ते ते सावधान रहो। जहिया हमें मिल गए तनिको भर चानिस, तहिया ई लात दुगुना कइके न वापस किहन ना, तो हमहू पड़ोसी का औलाद नाई, एका बताइ देइत है।